अम्मा, ए अम्मा, हम जाइत बाटे कामे। देखा, कामे पे जात बाटिन, ओकरे बाद में खाना नाई खाए नहीं। जाए हम टिफिनिया पैक करके हाली से दे दे, खाए लिए दुई कवर वही। हाँ ना, बेचारे दिन भर भूखे रहिए। अरे बाबू, हम नहीं जानी तो कहाँ जाता है, और जाता है तो लिया लो ना दुल्हनिया का, कहाँ अकेला जाता है? हाँ? चार मनई का कहिए कि नहीं नवेली दुल्हन आई, लइका नहीं आए। जाओ, उग लिया लो, तब जाओ साथे, दोनों परानी। हाँ। अरे का चाहती हो अम्मा? हमका ले जाए पार्टी सार्टी में घुमाए, हमार हौवा उड़ जाए? हमका नहीं लेके जाए, हम बहरवा दहलीजिया में ओकरे साथे करासु। अब तू पार्टी सार्टी में तो बहुत दूर के बात कह दी। हाँ, ओकरे साथे हम एक पल नहीं रह पाई। अरे बाबू, तू ऐसन काहे कहा था? ऐसन ना कहा हमार बच्चा, जौन करम किस्मत में रही तौन मिली, ओकर सुरेमन कराओ। ऐसे नहीं बोले, अपमान करे के चाहिए दुल्हन बहुरिया का। हम ओकर अपमान करी थे कि ऊ हमार अपमान करत थी? अम्मा, तू चुप्पे रहो, जौन भा है तो सब तोहरी वजह से भा है। हाँ, पुराना खाला तोहार रहा, तू ही नाई गई हमें लइके लड़की देखे। लड़की देखे लइके गए होती ना तो हम वही के आगे भाग गया होते ओका देख के, लेकिन वैसे हम बियाह कब्बो ना करे होते। हम ऊ सोचत रहे कि अपने जिंदगी में फैंसी लड़की लिहियरब, सुन्नर रही, अच्छी रही, चार मानी में ले जाब तो हमें सब सोची, लेकिन तू अम्मा ना हमरे साथे बहुत गलत की हू। हाँ, जैसन लड़की हमारे हेर के दी हू ना, हम वैसे चाहत नहीं रहा। तब ई लड़की के साथे तू ही रहो, हम तो ना रह पाइब। हाँ, ई से हमें जाए दो, हमें बहुत देर हुआ था, हम चली था। हे जी, रुका जा हो। हुआ है? का तू टोक दी पिछवा से आए का? का हट गया तोहार? का हुआ है? का बात है? बोलो, हाँ? कही तो बात है कि मेरे नजर के सामने आवा ना करो, तो का देख ली था ना, तुम्हारा पूरा दिन खराब हो जाता है। और ते हमें घूम घूम के नजर के सामने आवत है। कहाँ आए? बोल, बोल। वही आ रहे उनके से जोन बोले को तो बोला करो, मेरे सामने ना आया करो। करिया था, कलूटाओ। अपन शकल देखा है, कत्थु लायक नहीं, जैसे लगा था कि भट्ठा पे के आए हो, करिया करिया भूत ये। देख ले मनी चार तो थूक दिया मुँह पे, हम लेके चल जाब ना, वहाँ तो हौवा उड़ जाए हमार कहूँ, हौवा, तो से गरहा तो हम ही आई, तो इसे हमरे सामने ना आया करो, मैं तोहरे जैसा मेहरारू अपनी जिंदगी में नहीं चाहत रहा, जानी? तो इसे हमरे सामने आवा ना करो, बताई देई था। हे जी, हमें तो गुस्सा करे के कौनो इरादा नहीं है। उ का है ना कि आप जात हो ऐसे भूखे, कुछ खाए वाए नहीं है, तो हम कहे टिफिन ये पैक कर दिया, अपन वही खाई ली हो कमवे पे। हाले जी, लेके चला जाओ, वही खाई ली हो, भूखे पेट ना रहो दिन भर। देखा ना, हमार पतोहिया हमरे बेटवा के बारे में सोचा थी, लेकिन हमार बेटवा तनका कदर नहीं करत वाका। ये का देत है? हाँ? का देत है तू हमें? खाना? हम पार्टी सार्टी में जाब, हम टिफिन लेके जाब? दिमाग उमाग तो नहीं खराब है? हाँ? कलूटे के साथ साथ दिमाग चूड़ियो फेल है का तू? का कहा जाता है जी? पार्टी में जाता है? ए जी, हमें नहीं पता रहा, हमें लगा कि अम्मा से कि कामे जाए थे, तो इसे हम हाली हाली पिया के लेके चली आए जी। माफ करा जाए जी, जावा जाए, जावा जाए, कौनो जरूरत नहीं है टिफिन का, कौनो बात नहीं है जी, हमें माफ कर दिया जाए। जाओ अम्मा, तोहरे पसंद का तो दांज देख परी। गाँवटी रहबे करी और गाँवटी जाके उठाऊ लाई। पार्टी सार्टी में जाई था और लाई टिफिन पकड़ावत ही, लियो जाओ खाए लियाओ। अब पार्टी में जब बरहवा व्यंजन खाब, केन का हम टिफिन खाब? कही तब आए कि कौनो ओर से नहीं हमें नीक लागत ही, कौनो ओर से। हमें जैसे बांधियो ना खूंटा में, बस बांधे लेकिन नहीं है, ना हमें मरते बनत है, ना हमें जीते बनत है। हाँ, ना हमें रहते बनत है, ना हमार भगते बनत है। का करी, हमको समझ में नाई आवत है हमार, हमार जेरा लुहुर लुहुर होत है एकरे साथे। सोचित है कब से आजाद हो जाई। हम जाए थे ना, हमार बहुत लेट हो जाई, तोहरे लोग के मुँहे बाजब ना तो ई दिन हमार वराई जाई। हाँ, नहीं कहे। जिंदगी जियब दुश्वार होई गा है, का सोचे रहन और का होई गए, कुल हमरे अम्मा के चलती भा। हमार जिंदगी तबाह है, हमार महतरिये करी सी और क्यों नहीं। हे अम्मा, जब ना हम नाई पसंद रहन तो काहे करे के हमार बियाह कराए दियो? ना ले जाए देखा, हमें के रहन न पसंद आवतन तो करती, नहीं पसंद आवतन तो नहीं करती। ऐसे दुई लोग के जिंदगी तो ना बर्बाद भवत कम से कम। जब से आए तब से हम अपने पत्नी, पत्नी का दर्जा नहीं दीन कब्बो। हमें नहीं मनते जनते अम्मा। हमें नहीं मनते जनते। हम तिनके जिंदगी खराब कर दी, उनके जिंदगी में आई का अम्मा। खराब कर दिया। अरे छटकी, काहे रोवत है? हाँ? का होई गए तो का? काहे रोवत है? अरे दीदी, तू तो जा रही मम्मा दिया का? काहे ना अपने देवर बबुआ के बतायू कि लड़किया करिया बाय? वो नहीं समझ में आवत तो करतीन, नहीं समझ में आवत तो नहीं करतीन। का करे, कौन के जिंदगी बर्बाद करे गई उ बड़की जीजी। अम्मा उनके जिंदगी में लाई का है। उहे अम्मा से शिकायतिया करी था, उहे तुहू से। ना रुआ, ना रुआ छटकी, ना रुआ। हम अपने देवर बबुआ के जानी के बात है। हाँ, दिल का बुरा नहीं है, अच्छा ही, ऐसा नहीं है। नीची है, मेहरारू पाए हैं, का नहीं है, जे जतने नीक पाए जात ओकर कदर नहीं करत है। वही धीरे धीरे अन्ने जरूर एहसास होई कि हाँ, हमार मेहररुआ बहुत अच्छी ही। हाँ, हाँ, तू टेंशन ना लिया, एक ना एक दिन तुहे जरूर अपनाई ली। खुद तोहरे बिना वो नाई रह पइहें छोटका, तू परेशान ना रहो। हाँ, ऐसे हमहू पसंद नाई रहन तोहरे बड़े जने के। तो धीरे धीरे जब हमार कदर जान गइन ना, तो हमार कदर करे लागिन। हाँ, बस तू अपन करो, अपन पतिव्रता का फर्ज निभाओ, बहू के फर्ज निभाओ, देवरानी का फर्ज निभाओ अपने दिल से, ठीक है? एक ना एक दिन जरूरे उन्हें एहसास हो जाई। रोओ वोओ ना, जितने रोइबो, उतने टेंशन लेबो, तो खुश कैसे रहबो और सबके खुश कैसे रखबो? समझ गए? जौन जौन हम कही तौन तौन करो, बस सब ठीक हो जाई। एकदम सही बात कही बड़का दुलहिन। जब इंसान पहिले हार मान ले तो उ रास्ता पे चल कैसे पाई, और चल कैसे पाई तो साथ कैसे दे पाई? यही से ना बस अपने मकसद पे डटी रहो, और ऊपर वाला सब कुछ देखत है। एक ना एक दिन तुहें जरूर हमार बेटवा अपनाइ लेई दुलहिन। बस जैसे जैसे दुलहिनिया बड़की कहत ही तैसे तैसे करो, बाकी और कोनो चीज पे ध्यान ना दियो। ठीक है सासू अम्मा, जेठानी जी, जैसन जैसन आप लोग कहबो वैसे वैसे करब। हम उनके लिए कुछ भी करे के तैयार है, बस हम उनसे दूर नहीं जाए चाहित है, उनके हम पास रहे चाहित है, हम उनसे बहुत प्यार करीत है। बस हम ये चाहित है कि हमरे सब खुशी खुशी एक साथे रहे लागी, और हमें कुछ नहीं चाहिए, कुछ नहीं। एकरे लिए हम कुछ भी करे के तैयार है, कुछ भी। यार बता, का हाल चाल है? तोर विवाहित जीवन कैसन चलत है? हाँ, मेहररुआ कैसन पाए है? नीक बाटी? हाँ? का यार, का बताई, का नीक बाटी? कुछ नाई नीक ऊक बाटी। का कही, मार महतारी लइ जाए के हमें फंसाए दिहिस। हमें ना देखाइस ना सुनाइस, हमार बियाह कराए दिहिस करिया करूटी लड़की से। हमें ओकर देखे गुस्सा लागत है। यह मना कहत है कहाँ भाग जाई, लेकिन ओकरे साथे ना रही। आज तक हम बियाह के लेके आए, लेकिन ओकरे लगे नाई गए। हाँ, करिया कलूटी ऐसा ही, हम ऐसा घूघूट उघूट काढ़े रहत ही, कत्थू लायक नाई लागत ही, कत्थू लायक। अगर हम चार सामान में लेके चला जाब ना का, हमार हौवा उड़ जाए, हमार बेइज्जती हो जाए। इसे हम आज पार्टी में नाई लेके आए ना का। हाँ, हम ओकर से छुटकारा पाए चाहित है, छुटकारा। अरे यार, तोरे साथे तो बहुत गलत है भाई। ते कहाँ इतना सुंदर, स्मार्ट, हैंडसम, और तोर मेहरारू करिया कलूटी। ओहो, का बताई। जाओ दादा, यहाँ गर्लफ्रेंड इतनी सुंदर सुंदर मिलत ही तो मेहरारू कितनी सुंदर होए के चाही। सोचो, तोका तो मजा नाई आए नहीं, तोर तो जिंदगी खराब होइ गए। हाँ यार, जिंदगी खराब है हमार, का करी? लइके जाए के देखइबे नाई करिन हमें, अपने बियाह शादी तय के आइन, जानी कि नीक होई भाई, सुंदर होई, अच्छी होई, जब हमरे घर वाले देखे हैं तो। अब गएन हम बियाहे में, माड़ो में देखी त घुघुट के तारे बियाह होई गए, का करी? आयन सुहाग रात के दिन ताके घुघुट उठाए तो जौन करिया एक निकरी। बस तो हम देखे डराई गए, तुरंते भागी हैं। सुहाग रात वात कुछ ना मनाइन वनाइन। ओकरे ना बाद में तब से हम ओका घूम के ताके नहीं। हम ऐसा घूंघट उघूट काढ़े रहती एकदम गावटी, हमारे अम्मा जैसे गावटी वैसे पतोहियो गावटी ले आई। का करी, हमारी जिंदगी खराब होई गई। अब तो हमसे केहू बियाह ना करी। का करी, ये सब जानी कि जब विवाहित है लड़का तो वैसे बियाह केहू करी। कुल वर्ष हमार खराब है जिंदगी, कहाँ चला जाई, भाग बिरड़ जाई ई दीन दुनिया से, ई समाज से। हमें इतनी सुंदर लड़की चाहत रहा कि जौन गौवा जौहरवा में केहू के ना हुए, जौन हमार हुए। मैं सुंदर लड़की चाहत रहा, लंबी चौड़ी बढ़िया नीक, कि चार मनई में लेके जाई तो हमार नाव चले कि हाँ फलाना मेहररुआ बड़ी सुंदर है। हमार तो कहीं तो बा नाव का, हमार नौवा डूबी गए ओकरे साथे, डूबी गए, जहिया हमार बियाह बा डूबी गए। हे यार, रोउ ना, रोउ ना, ऐसा हम तोरे आँखी में आंसू नहीं देख सकित है, नहीं देख सकित है। ते रोउ ना। का करी यार, अब रोई ना तो, अब तो हमें जिंदगी भर रोवत ओकरे साथ है। हमार सपना तो सपने रह जाई, हमें कहाँ सुंदर मेहरारू मिली। बहुत परेशान है, बहुत परेशान। यार, ते रोउ ना, तोरे आँखी में आंसू नहीं देख सकित है। सुंदर लड़की का बात है ना, तो हम तोका देवाई, हम तोर बियाह कराई। हाँ, ते चिंता ना कर, हम तोरे साथ आई। सही में यार, ते हमार बियाह कराइबे? हाँ, वो सुंदर लड़की से। हाँ यार, हमरे बहुत गर्लफ्रेंड है, एक ठो पिछली गर्लफ्रेंड है, हमसे बियाह करे के कहत ही, बहुत सुंदर है, लेकिन हमरे घर वाले ना नाई मानत है बियाह के लिए। कहत अभी तू पढ़ो लिखो, नौकरी करो, तब बियाह हुआ करो, अभी नाई करे के है। तो वो बियाह के लिए बहुत परेशान है, हमरे पीछे पड़ी रही, मैं धन दौलत कुल देख के। लेकिन अभी हम चाहित है ना कि ओकर सेटिंग तोसे कराई देई। हाँ, ओकर बियाह भी हो जाई, हमार पीछा भी छोड़ देई। हाँ, और फिर हमरे घर वाले भी हमार बियाह करिए नहीं ना, जौन हम ओसे कैले, तो एक काम कर, तहीं ओसे बियाह कैले, हम तोर सेटिंग भिड़ाई देइत है। हाँ यार, भिड़ा दे, भिड़ा दे, भिड़ा दे, भिड़ा दे, तो बड़ा नीक हो जात, हमें सुंदर मेहरारू मिल जात। हाँ, हाँ, तो चल, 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 आजे भिड़ा देइत है। ये राजा डार्लिंग, ये के हुआ है? अरे, वो हमार यार हुआ यार, वो जैसे हमरे ना धन दौलत है, खूब रुपया पैसा है, प्रॉपर्टी है, वैसे उहू का हमसे ज्यादा है। हाँ, ये जानत हो, गड़िया जब हम लियत रहेन ना, लोनवा वही से लिहे रहेन। हाँ, लोन पे लिहे रहेन रुपया, तो ये गड़िया निकाले रहेन। ओके बहुत रुपया ऐसे ना ओका दिया खाओ। हाँ। अरे, उनका इतना पैसा है, लेकिन लागत है भिखारी। नहीं, भिखारी नाई बाय। अच्छा, उ कुल छोड़ो, ई बताओ हमसे बियाहवा कब करत हयो? हाँ? कैसे टरकावे पड़ा? बढ़ाइबो कि आज करब बिहान करब। पता लगी हमरे घर वाले कइ दिए हमार बियाह कहूँ गरीबे दुखिया किहाँ, ओकर माने रह जाए हमार जिंदगी खराब। तो इसे हम चाहित है हम अमीरे किहाँ बियाह करी। तो बताओ तू हमसे कब करत हो बियाहवा? ए, सुनो डार्लिंग, अब हम तो पढ़ित है, हमरे घर वाले तो उतना जल्दी बियाह करिहैं नाहीं हमार। तो ये जौन है ना, ये करे चाहथिन बियाह, और इनके पास बहुत रुपया पैसा है, बहुत है। तो ना होए इन्हीं से बियाहवा तू कइ लियाओ, का कहत हू? आखिर रुपया पैसा से तो मतलब है तुहैं, तो उन्हीं से कइ लियाओ ना, का करे खाए? यतना तो तू जान लियो रेखा, तू राज रानी की तरह रहबो, राज रानी की, तुम्हें सलाखों पे बैठा के रखी, इतना मानी जानी, इतना मोहाई कि आज तक इतना कोनो मर्द, कोनो माने जाने नाहीं होई जिंदगी में, इतना तुम्हें मानी जानी। बहुत सीधा लड़का, बहुत अच्छा है, हमार दोस्त हो ना, हम जानित है, तू कइ लो इन्हीं से बियाहवा, हाँ, तोहार जिंदगी बन जाई। इनसे बियाह कइ ली, रुपया पैसा मने बाय ना? हाँ, बहुत अथाह है। ये जानो कि अगर तू इनसे बियाह कइ लेबो तो पूरा देसवा तू घूमबो, घाय जाबो, कचाय जाबो, कहबो नाहीं हम नाहीं जाब घूमे। हाँ, इतना तुम्हें घुमाई टहराई दियाई। देखा तो नाहीं हो मुँह पे हाथ धरे के मुस्कुरात हईन तुम्हें देख के, ई लागे मन भाई गई तुम्हें देख के। तो सोचो आगे का होई। तुम्हें बहुत मानी मोहाई, कइ लो वही से बियाह, हमार बात मान लियो। हमरे चक्कर में रहबो तो कुंवारी बैठी रहबू। हाँ, हमार घर वाले हमें नौकरी लगवइहैं, फलनवा धमकवा कुल करवइहैं, धरइहैं, पता नहीं कब कब जाने, कब जाए हमार बियाह करिहैं। और वो तोहसे करिहैं, नाहीं करिहैं, कोनो पता नाहीं है। इसे कहते इनसे कइ लो बियाह। ठीक है, जब इतना रुपया पैसा वाले हैं तब कइ लेइत है इन्हीं से बियाह, हमरे घर वाले मानो जइहैं। हाँ। हाँ, लेकिन एक ठो प्रॉब्लम है। कौन प्रॉब्लम? ई है कि इनके बियाह एक ठो करिया कलूटी लड़की से होइ गा है, और वो बिल्कुल पसंद नाहीं करतिन, ओका तलाक दिए चाहतिन, और तलकवा जैसे होइ जाई तैसे तुमसे बियाहवा कइ लिहैं। तो मंजूर बाटे ना तुहैं? ओका छुए छिड़के नाहीं है, जब से ओका घूंघट उठाए के देखी तब से ओका देखबे नाहीं करी जिंदगी में। हाँ, तो ये जानो कुंवारे हैं एकदम से साफ हैं, कोनो बात नाहीं वैसन कुलिए कि बियाही थइन या सही वसही छुए हैं छिड़के हैं, कुछ नाहीं, जौन रही तौन तोहरे रही। तो ठीक बा ना सब कुछ मामला? हाँ, ठीक बाटे, बोलावन है। का कहत है हो, करबो हमसे बियाह? तू करबो हमसे? हाँ, करबे। अब हटाई लियो मुँह पे की हथवा, कैसे बतुआई जब शर्माए डारत हो एकदम तू। अरे देखे लाज लागत है, लेकिन बताओ हटाई ली है, कितनी तू खूबसूरत है। हाँ, खूबसूरत तो है ये है। ई बताओ तू करत का है हो? हाँ? कै रुपया महीना कमात है हो? हम बहुत रुपया महीना कमाइत है। हाँ, तो बहुत रुपया में कि मने कै रुपया? पहले तो हम ट्रेन चलावत रहन, 90,000 पावत रहन। अब हम हवाई जहाज चलावे लागन, हमार तनख्वाह बदल गए। अब कितना होई गए? 90,000। वही 90,000 पावत है, हवाई जहाज चलावे तब वो? हाँ। ठीक बा, तो बियाह के तैयारी करो, हमें घुमाए टहराए ले जाबे ना कुलवर, हाँ? जहाँ जहाँ तू कहबू, तहाँ तहाँ ले चलब। इहे जाना जुअरू का गुलाम बना रहब, जुअरू का। हाँ, तुहे रानी बनाए के रखब, रानी। हाँ, बस तू हमार बन जाओ, हम तुहे छुई ले। एक बार चिंगवटी काटी तुहे कि कहूँ सपना तो नाहीं हुआ हमार। हाँ, नहीं फुर्र होइ जाए, चिंगवटी काटी। हाँ, काटियो, लेकिन जोर से ना काटियो। ठीक है। अरे बाप, कितना जोर का तू चंगवटा ले आओ। अरे हमार रानी, ई सच्चैया हुआ है। अरे हमें इतनी सुंदर मेहरारू मिले वाली है रे दादा। अरे हम बकलाई जाबे तुहे पाई का। अरे हमारा मैया रे दादा रे दादा। ओ, हाँ, का करत हू डार्लिंग हमार करेजा? हाँ, का करत हू? ई के हुआ मुनमुन मुनमुन बतुआता कैसे? देखी तो। हाँ, हाँ, कल मिले आई तोहसे। हाँ, हाँ, जल्दी है, जल्दी हम तोहसे बियाह करीत है। हाँ, तोहरे बिना नाहीं हमार जीव लागत है। अरे मोरे राम हो, मोबाइलिया काहे चुम्मा दियत है? हम जान केहू से बतुआत हइन का हमार मर्दो? केहू से फसफसाए गए? हाय रे रामवा, हमार तो जिंदगी बर्बाद होई गई। हे जी, कैसे बतुआत है? के हुआ फोनवा पे? के हुआ के? कौन मतलब है तोहसे? हाँ? अपन सुता तू सुता किनारे, तोहसे कोनो मतलब हुआ नहीं हुआ चाहे जानियो, क्यों नहीं हुआ? हाँ, अपन सुता ही, जहाँ बैठी तहाँ बैठी रहो। ए जी, हम तहार धर्म पत्नी हुआई जी, हम्मे नाहीं मतलब रही तो केका मतलब रही? तू केहू से बतुआत है ना जी, केहू से बतुआत है ना? एक बार बात समझ में नहीं आवत है का? कही तो बाटे ना कि अपने आप से मतलब रखो, अपने काम से काम। ज्यादा हमसे मतलब रखबू ना, तब पाई जाबू अब चाटे भरे काई। हाँ, अब इतना मार मारब, इतना मार मारब ना कि मारे लेकिन नहीं है। हे जी, कुल करियो जी, लेकिन हमें धोखा ना दिया जी। हम तोहार धर्म पत्नी हुई, अगर तू हमें धोखा दे देबा, हम कहाँ जाबे जी, कौने घाटे लागब? तोहरे गोड़े गिरित है, तोहरे गोड़े गिरित है जी। कहूँ ना मुँह मारो, हमारे सौत न लायो, सौत न लायो जी, हाथ जोड़ित है। तू हमार पति हो, हम तोहार पत्नी हुई, तू समझो, हमें अपनाए लियो जी, अपनाए लियो। अरे तो हमें छुआ। नहीं जी, हमरे गोड़े गिरबे? आज तो तुहे हम मारी डालब। फिर हमसे बचबे, हमरे बीच में टांग लड़ाइबे, हमरे बीच में आइबे ते? तोसे कौन मतलब, हम चाहे जैसे बोली बतवाई, चाहे जवन करी, तोसे का मतलब है? बोल, का मतलब है तुम्हारे? तोका हम अपन धर्म पत्नी नाहीं मानी था, तोका अपन मेहरारू नाहीं मानी था, तो तोका हिम्मत कैसे भई हमरे गोड़ छुए के, हमरे लगे आवे के, हमसे गिड़गिड़ाए के? कैसे, कैसे ते हमसे जबान लड़ाए? बता, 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 तोहर हम टंगरी तोड़ दिया। हाँ, हाँ, तो हम मारी डाला। बचबे, बोल, बचबे हमरे मामला में, हमरे बीच में आइबे ते, हाँ? तोसे का मतलब है? बचबे? ए भैया, ई का करत हऊ? का करत हऊ? मार डालबो का? हाँ भौजी, आज हम मार के छोड़ब, बहुत हमरे बीच में आवत है ना, आज हम छोड़ब ना। हे दहिजरा पूत छिनरा, काहे पतोहिया के मारत है रे? काहे मारत है? अम्मा, तू तो बीच में आयो ना, ना तू पाए जाबू हमरे हाथ है। हाँ, तू ही हमार जिंदगी बर्बाद करी हू, तू ही नहीं, तोहरे सब मिलके हमार जिंदगी बर्बाद की। ई करिया ठीक है, हमरे जिंदगी में एंटर कराई हू तोहरे ही लोग हो। हाँ, जैसे अपने सब है, तैसे हमें मेहरारू हेर के दिया ही। हमें सुन्नर मेहरारू चाहत रहा, सुन्नर। ई करिया ठीक हमरे जिंदगी में लाके तोहरे से हमार जिंदगी बर्बाद कर दिया आयो। तोहरे सब बीच में आयो ना तो तोहरो लोग आज पाई जाबू चाटे भरे के। ए भैया, भैया, ओकरे जनवा कतना बाटे। अरे ऐसे ना करो, मर जाई भैया, जेले जाए परी, मेहरारू तो चक्कर भुलाई जायो। अरे राम हो, अरे हो, छोड़ा भैया, ओका छोड़ दिया हो, छोड़, ओकरा बहुत पिरात है, कतना मार मारे हो, ओका छोड़ दिया हो। ए, छिनरा, छोड़, छोड़, हरामियावा, जा हुआ, छोड़। हाँ, तो छोड़ दी थे ना, लेकिन हमसे कह दियो कि हमरे बीच में अइहैं भर ना, नहीं फिर हमसे बुरा केउ हुआ ही नहीं। ए दुल्हनिया, ठीक है ना का? दुल्हनिया रे, आ छोटकी, छोटकी रे। अरे दीदिया, अरे अम्मा, अरे रे बाबा। उनके कहूँ से चक्कर चलत है। बतवात रहिन वो चुप्पा चुप्पा। हम देख लिहन दीदी हमें मारे लागे। उठ, उठ रे छोटकी, उठ, उठ बिस्तर अब लिया, उठ। अरे माँ, हाय रे दादा रे दादा, ई कुल का हुआ था हमरे घरा में? ए दहिजरा पुतवा, हमरे पतोहिया केतना खूनत है। उठ जा रे दुल्हनिया, उठ, उठ बिस्तरवा में लियाट। आइ गा हमार घर, ये हुआ हमार घर। ये हुआ तहार घर? घर तो बहुत अच्छा है तहार। अम्मा, ए अम्मा, अरे कहाँ बाटी हू? ले आओ आरती थाल वाल, देखो हम केका लइके आई ही। आरती थाल वाल कैसन मांगत है ई? केका लइके आए बा देखी तो। अरे बाबू, ई किया हुआ, ई केका लइके आए है? अरे अम्मा, ये हमार मेहरारू हुए, देख कितनी सुंदर है, तोहरे सब चॉइस नाहीं कर पाए रहू। हाँ, देख हम कितना नीक चॉइस करके सुंदर मेहरारू लेके आई, तो पतुआ हुआ, ले आओ आरती थाल वाल उतार ले। अरे हमारे बापा रे दादा रे दादा, हमारे जिंदगिया खराब होई गए हमारे जीजी, अब हम कहाँ जाई? जीते जी सौतनिया आई गए रे बापा। अरे हमारे राम हो, अब हम कहाँ जाई? ए, चुप, अपसगुनी। हमार मेहरारू आई, अपसगुनी मनावत बाटी बैठ के। इनाई आरती थाल वाल लेके आरती, आरती उतार के स्वागत करी। हाँ, और आवत गावत हईन बैठ के, करकच मचाही। अम्मा ना कह दे, चुप हो जाना, अब फिर लतिया जाइए। आज ना इतना मार मारम ना, इनका हड्डी पसली तूर के धई दिया। अरे जी, किया हुआ जौन रुआवत है? ए जी, तुम्हें पहले बता ना रहे कि हमार बियाह भा है, तो वो हमार कलूटी मेहररुआ रुआवत थी। लेकिन तू तो कहत रहे कि हमार तलाक होई गए, तो ई कैसे कलूटी मेहररुआ रुआई बैठ के? हाँ, तू तो चली जाई ना अपने घरे। नहीं, नहीं, अबही तलाक नहीं भा, बस आज बिहान भरे में हुए वाला है हमार तलाक। लेकिन तोसे का मतलब? एकरे साथे थोड़ी ना हम रहब, हम तो तोहरे साथे रहब। आओ, आओ, चलो हम घर में चलो। चला दहिजरू पूता, चला घर में, चला घर में, रात तुम्हें उच्छिन न कहीं कहीं, ई दुआरवा गाड़ दिया तुम्हें। चला घर में तू, चला। भैया तोहरे अकिल बुद्धि घास चरे चला गए, एस नहीं तोहरे अकिल बुद्धि रहा, दिमाग नहीं रहा। जब पहली मेहरारू होते दूसर मेहरारू के साथे बियाह कर लायो, इतना बड़ा अपराध कर दिया, हाँ? इतना बड़ा अन्याय कर दिया बेचारी हमरे छोटकी के साथे। इतना तोहरे बुद्धि में पाथर पड़ा रहा, जौन तू दूसर बियाह कई के लइके चला आया। अब ये लोग हमार दिमाग खराब करे चली। ए भौजी, तू तो हमसे बोली भर ना, बताई देत है। हाँ, अपने जैसे है ना मोटका भैंस है, तब फुला है कि नहीं, भैया पता नहीं कैसे तुम्हें पसंद करके घर में रखे, हमरे ऐसो तो दूर आ जाता है। हाँ, चली वो बात करे, चुप्पे रहो, खड़ी रहो, जहाँ खड़ी है, हाँ, बस बताई देत है। अम्मा, काहे नहीं हमें घर में जाए देबे? हाँ? काहे नहीं? तोहर बेटवा हुआ ही बेटवा। जाने, ऐसा कैसे हमार अंदर में नहीं जाए देबे? हमार पूरा हिस्सा है। चला तू अपन हिस्सा लिया, चला देखित बा कैसे का बदरा लोग लेके घर में घुसा था। हमार पतोह ये हुआ है, चाहे करिया चाहे गोरारी, हमरे लिए सोना है, तोहरे लिए उच्छिन लगाड़ू। तू उज्जर चमड़ा चाहिए ना, उज्जर, तो ही उज्जर चमड़ा लेके भी बाहर रहो, घर में हम ना घुसाई दिया। ए बुढ़िया, काहे नहीं घुसाई दिया बे? ई तोहार बेटवा हुआ है, हमरा कहाँ जाई बियाह कई के आही? आओ, कौनो भगा के ना पूत, हम बियाह कइ के आई हिया घर में, हमार पूरा हक है। चला हो जी, ये कैसे नहीं अंदर घुसा दिया हमरन का, चला। अरे वाह, हमार रानी, हमार स्वीटहार्ट, मुआ। सुनी अम्मा, बियाह कइ के आई ही हमरे सब, भगाए के नाहीं आई ही, त हट जा सामने से, ना बस ढकियल लकियल देब जौन तोर मोर बूढ़ वाली हड्डी बची ना, वो टूटी जाई। हाँ, जौन चलत फिरत हूँ ना, बिस्तर पे आई जाब, वही से कही तो बाटे, हट जाओ, हट जाओ सामने से, ना ढकियल दिया। ढकियल, ढकियल नहीं जरा पूते छिन्न गाड़ा, ढकियल, ढकियल देखी तो आज कैसा हम ते ढकियल थे, ढकियल। ये तोका अपने कोखी से पैदा करे वही दिन बहुत बड़ी गलती कर दिया रहन। वही सौरिया में मोर दिया हुआ था ना, तो तारे इतना बात ना निकल, जौन मातारी ढकियल एक बात करत हो। एठू पराई लड़की के लिए। भैया, अम्मा बताई देत है, समय बा, हट जा। ए, अरे, ओ छिन्न गाड़ा, सासू अम्मा, हट जा। तुहा कुछ हो जाए तो हमरे सब कैसे रहब? हाँ, हट जा सासू अम्मा, वैसे तोरे अंदर जांगर नहीं बा, हरदम गोड़वे पिरात, ढकेल लेना ता जिंदगी भर गोड़वे पिराई। और का गोड़ बिन गोड़ा को हो सकत है तू? हट जा, हट जा हमार सासू अम्मा, अपन जीव बचाए, हट जाओ। क्यों? मटकी भले से मोटी पर दिमाग एकरे बहुत बा। हाँ, हट जाओ, हट जाओ, अभी समय बा, फिर कहू ना कि कहे नहीं रहा बेटा, बताए नहीं रहा, हट जाओ। छिन्न गाड़ू दहिजरू पूते, जौन तारा के लिए पाथर पड़ा है ना, पट्टी बना है। गोरहरा करिया का ना एक दिन उतरी, उतरी हमार सराप लागी, जौन हमरे पतोह के तना रोआवत आयो ना। एक दिन देखेउ, देखेउ एक दिन, कत्थू नहीं रहबो, ना घर का रहबो, ना घाट का देखेउ। आजा, हमरे साथे जौन होए तौन हम देख लिया, अपन तोरे लोग देखो, बस दूसरे के देखे के जरूरत नहीं है। चलो डार्लिंग। अरे रानी हमार करेजा, काहे तू गुस्सान बैठी हो? हाँ? आज हमरे लोग के सुहाग रात है, तू गुस्सान बैठी हो, का बात है आखिर? बात इहा है ना कि तू हमसे झूठ बोले है, कहत रहा तलाक होई गा है, तब हम बियाह करे हैं न तोसे, और बिना तलाक के तू हमसे बियाह करे आयो, तो यही से ना सुहाग रात हुआ तो हम ना मनाई तोहरे साथे। ओ काहे दादा? दादा दादी बाद में याद करो, पहले जाए के हमरा तलाक दे के आओ, या घर से निकालो, तब हम ये घर में रहब और तब तू हमें छूबो छिड़कबो। ऐसे तो हम तोहरे साथे एक बिस्तर पे बिल्कुल नहीं सो सकित है। आ जल्दी करना, तू तलाक नहीं देबो। हाँ, झूठा तू हमें पलझा फुसला बियाह के आओ, का तो तलाक दे देनु, अब नहीं बा। और आई तो देखी था तब बाहरे बैठ कर रोवत बा। हाँ, ओके भगाओ पहले, पहले भगाओ, तब हमरे पास आवे दियब हम, ना हम आवे आवे ना दियब। ऐसे ये जाने कि ताजमहल देख देख के और फोटो खिंचाई था, तरसबो सिर्फ हमरे खाती, बाकी तू हमें पाइबो नाई। अरे हमारा बापा ही रे दादा, अब हम का करी? ई कौने हमें मुसीबत में फंसाए दिए? उ तो हमें तलाक ना दिए इतना जल्दी। अब हम का करी? कैसे का छुई छिड़की? हमें सिर्फ सामने चिकन मिला था धरे का, खाए के नहीं मिला है। का करी, कुछ समझ में नहीं आवत है। ये हमार रानी, ई बताओ, तू ये घर में काम काज करबू? बिल्कुल नहीं। गाय गोरू भैंसू का देखबू? वो कुल अम्मा पाले बाटी, देखबू? पागल वागल तो नहीं होगा, वो कुल हम कर पाइब? और नसु नसु नहा शरीर और दिया लइका, वो सब नहीं कर पाइब बिल्कुल भी। खेते बाड़ी जाबो, हाँ, धान गेहूं कटवाइबो, बोलो, ई कुल करे परी हमरे घर में, दुल्हन बहुरिया करे ली। ओए रे मोरे मैया, तू तो कहत रहा कि हमरे घर में कुछ नहीं करे परी, तो अब तू काहे पूछत है? ई नाते पूछी था ना कि हम यही नाते वक्त तलाक नहीं दिए ना कि फ्री फंड के नौकरानी मिली। हाँ, जाबो बो नौकरानी ढूंढे ना, तो धई लो बीसन हजार रुपया। हाँ, इतना सारा काम करावे के रही तो, और ये कहा फ्री फंड के, हाँ, तोरे हाथे में खाना लाइके दिए, पानी लाइके दिए, और बर्तन धोई, कपड़ा धोई, खेती बाड़ी देखी, गैया चौवा चांगर के देखी, और सारा घर का काम काज करी, और तोहारो कपड़ा लत्ता धोई, बिस्तर धोई, जौन तू कराए लेबो से कुल करी। तो हमरे लोग का फायदा नहीं है। तो है का चाहत है तू? है कि उ जहाँ पड़ी ही ओका पड़ी रहे दियो। हम और तू, तोहसे हमसे मतलब, हमें तोहसे मतलब है, बाकी दिन दुनिया का करे तो वही करे किनारे। हाँ, और तो सारा घर के काम काज हुआ करी, हाँ, खाना पानी बनाए के दी, नीक रही ना हमरे लोग के, मजा रही। हाँ, जाए दियो, ओकरे पीछे ना बाझो। और हमरे सब ही अब घूमा टहरा जाई, और घर द्वार के भी चिंता नहीं रही, अपन देखी संभाली, का कहा थी? वैसे गलत तो तू नहीं कहा था, लेकिन तलकवा दे दी, वो तो भाग जाई। और का, तलाक दे देब तो उ रुकी? उ एक मिनट नहीं रुकी, चली जाई यहाँ से। उ लिखा पढ़ी हो जाई ना कोटदारा, तो उ नहीं रही यहाँ। तो ऐसे अच्छा है कि तोहरे फ्री फंड तुहे नौकरानी मिल जाई, तो अच्छा नहीं है, कुल करी धरी, सही बा ना, हमारे रानी हमार करेजा। वाह राजा जी वाह, का बुद्धि लगायो, सही में खुश हो गई। ई दिमाग में आइडिया तोरे कितना नीक आई गए, वाह वाह, मजा आई गए। सही है, कौनो बात नहीं, राजो का ना दियो तलाक। चला हमरा सब सुहाग रात मनावा जाए, चला। हाँ, चलो हमार रानी, हमार करेजा, चलो सुहाग रात मनावा जाए। हाँ, हाँ, चलो, सुहाग रात मनाई, जल्दी सोवा जाए, बिहान में ले चल बना घुमावे। हाँ, तब का, जहाँ तू कहबो, तहाँ तहाँ तू हम लेके जाब। तू घबराओ ना, तुम्हें पता नहीं है कि तू केकर मेहरारू बनी हूँ। हाँ, तोहार हर शौक, अरमान, ख्वाहिश, जौन जौन तू कहबो, तौन तौन करब, जहाँ जहाँ ले जाबो, तहाँ तहाँ तू घुमाए टहराए। कहे है ना पहले से, काहे टेंशन लेत हूँ? बस तू बताए कि फलनवा जगह जाए के है। हाँ, हम तुम्हें लेके चलब। अब चलो, हमरे सब सुहाग रात मना लिया जाए। आओ। अम्मा, हे अम्मा, चली त है, गोड़ धरी त है अम्मा। हे दीदी, सब जनी आपन ख्याल रखियो, ख्याल रखियो। औरत, रुक जा। स्वामी, का हुआ स्वामी? हम तुहे यह घर से निकालित नाई है, अ नाही तुहे हम रोकित है। अगर तू चाहो तो यह घर में रह सकत हो, लेकिन हाँ, हमार धर्म पत्नी बनके नाई, यह घर के नौकरानी, नौकरानी बनके। नौकरानी? हाँ, यह घर में अगर रहे का तो कई के तो खाए के परी, ऐसन तो नाई है कि बना बनावा हम देवा सब खाई। तो यही से अगर ये घर में रुके का है तो ये घर के सारा घर के काम काज तो करे ही परी। हाँ, तबे हमरे सब रुके दिया जाई। काहे से पति छिन गया है ना, सास नाई छिनी ना, जेठान नाई छिनी ना तोसे, तो ये घर में कौनो भी कोने में तू पड़ी रह सकत हो। बाकी तोहार मर्जी। चला जी, हमरे सब तो बहुत लेट हुआ था, हमरे लोग के घूमे जाए के। चलो। हाँ, हाँ, चलो। ए दुलहिन, रुक जा दुलहिन, दुलहिन रुक जा। हाँ छोटकी रुक जा, ना जाई घर दुआर छोड़ के ना जा। हे दीदी, रुके कहा थी तो उहो नौकरानी बनाई के। हम काय करी दीदी, का करी अब? पर हम अपने पति से दूर भी नहीं जाए चाहित, उनके पास ही रहे चाहित। बस वो एक जबान हमें रोक दीन, उहे बहुत बड़ा हमरे ऊपर उपकार कर दीन, हमरे गरीब महतारी बाप पे उपकार कर दीन। हम तो जानी कि आज हमें धक्का मार के घर से निकरी, ओसे पहले हम खुदे बड़क के बैग पैक करके घर से जात रहन, लेकिन ई अम्मा हाउ, अब हम नाहीं जाब, काहे कि हमार पति ही हमें रोकिन, तो सब हम नाहीं जाब अम्मा, नाहीं जाब। ए दुलहिन नाहीं जाबू, सही में दुलहिन तू कितना मोहात है हमारा बेटउआ का, लेकिन हमार छिन्ना गाड़ा बेटउआ दहिजरा पूत निकरी गए, दूसरा मेहरी के पीछे बाझ गए, लेकिन तू घबराओ ना, भगवान क्या दिया रहन दिया रहन आई है, तोहरे साथे भी इंसाफ होई हमार बच्चा, इंसाफ होई। हाँ छोटकी, कहा नाई है, भले केहू देखे ना देखे, भगवान जरूर देखत है। तोहरे साथे इतना तो अन्याय नाई होए दिया भगवान, तोहरे साथे इंसाफ करिहैं, करिहैं रे छोटकी, करिहैं। इंसाफ भगवान हमरे साथे करे ना करे, लेकिन ये फलनिया छोड़ के घर द्वार कहूँ नाई जाई। हाँ, हम काहे कि जब डोली कहार निकरा रहा हमरे घर से, तब हम ये सोचे रहन कि उ घर के अपन परिवार मानब, और वो लोग के अपने दिल से मानब जानब, और हम यह घर से हमार डोली निकरा, वो घर से हमार अर्थी निकरी। भले से नौकरानिया सही, लेकिन हम यह घर में रहे के फिर से मौका तो मिला था तोहर लोग के बीच में, तोहर लोग के प्यार पाइब, यही रहब, अब कहूँ नाई जाब, कहूँ नाई जाब अम्मा, कहूँ नाई। दुलहिन चल घर चल, आओ, आओ, कहूँ ना जा हमार बच्चा, चल घर चल। हाँ छोटका, आओ घर में चलो। जस करी नी ना देवरू भैया, हाँ, उस बहुत पछतइहैं, एक दिन आई ऐसन। हाँ, बहुत पछतइहैं, आ चल घर। अरे वाह जी वाह, का खाना बना है, एक नंबर खाना बना है, बहुत मजा आएगा खाए का। कहत नाई रहन जी कि भले से करिया ठीक करिया बा, कत्थु लायक नाई है, लेकिन खाना एक नंबर बनावत ही, जबरदस्त, मजा आ जाता खाए के बाद। लेकिन का करी, सकलिया नाई नीक बा। हाँ, नाई करतुतवा तो ठीक है, हाँ, काम एक नंबर करत ही, चाहे वो बावर्ची के हुए, चाहे वो धोबी का हुए, और चाहे वो कहाइन का हुए, काम एक नंबर है ओकर। खाना बनाई दी तो अंगुरी चटबू, लेकिन सकलिया नाई नीक बा, करिया बा करिया, हाँ, गंवार ही। हाँ, ये तो है, सही बात कहे। में हरदम बेदिया लाली लिपस्टिक लगाए एकदम उभे रहत ही, घूंघट उघट काढ़े, मन परत है जैसे गौने के दुलहिन। हाँ, ई नाई जनती गौने के दुलहिन या नाई हम हुई, या घर के नौकरानी हो नौकरानी। और का, कहन एक दाई की नौकरानी बनकर रुक जा, रुक गई। सिर्फ सोचत रही कि आए के कह दिया और रुक जाई, रुके के बहाना पावे चाहत रही। काहे से जानत ही ना, इनके गरीब महतारी बाप इन्हें कुछ दे नाई सकतीन, इन्हें राख नाई सकतीन, ई से रुकत ही। ठीक बा ना, अच्छा है, अपन करे धरे का करे खाए, पड़ी रहे किनारे। हाँ, हम लोग से का लेना देना है। हाँ, हाँ जी, सही कहा थे। अब जल्दी जल्दी खा लो, हमें ले चलो घुमाए लाओ। हाँ, जल्दी जल्दी खाए तो लेके चली तक घुमावे, रुक जाओ। ए जी, गरीब महतारी बाप के वजह से हम नाई रुकी हैं, हम सिर्फ तोहरे वजह से रुकी हैं, काहे कि हम तोसे बहुत प्यार करी थे। बस, बस इहे कमी बा हमरे अंदर कि हम करिया है ना, ई नाते तू हमसे प्यार नाई करत हो। पर कौनो बात ना, एक तरफा प्यार सही, हम कम से कम यहाँ रहब तोहर सकलिया तो रोज देखब, तुहे देख तो पाइब, आ तुहे देख के जौन खुशी हमें मिली, तुहे नाई बताए सकी थे कि हम तुहे देख के कितना खुश रही थे। दूर हो जाब, तुहे हम देखू नाई पाइब। यही से हमेशा हम दुखी रहतन बिना तुहे देखे, और तुहे हमें देख के ही खुशी मिल जाते, तो ऐसे अच्छा हम नौकरानी बन के ये घर में ही रह जाई, ठीक है ना? हम यही रहब जी, कहूँ नाई जाब, भले से हमार केतनो बेइज्जती हो जाए, केतनो, यही रहब तोहरे सामने, और तू अपने सामने देखब रोज, वही में हमार खुशी है। हे नौकरानी हे। का हुआ जी? का करत हिउ, हाँ? बर्तन माजे जात रहन जी। का हुआ, कुछ काम रहा? ए, हमार मेहरारू जब से आई, धोती निकाल निकाल बहाई, और ई सारा धोती और सारा कपड़ा एकर छाट दिहो। हमरे सब जाई तो घूमे, संझा तक ई टंच मंच होई के मिले के चाही, प्रेस व्रेस बढ़िया से मार दियो, झुरवा उरवा लियो नीक के, और एको दाग रहे के नाई चाहिए पे। बढ़िया से हमरे सब आई तो देखी कुल साफ सुथरा रहे के चाही, टंच मंच कह के हमरे मेहरारू दे दियो उनके रूमे में। ठीक बा जी, लावा जाए, हम दे देबे कई के, आप लोग चिंता ना करो, हम कई लेबे। हाँ, बरस ना लागे चाहे हमरे कपड़ा पे, हमारा कपड़ा खराब हो जाए, महंगा है, तो थोड़ा ध्यान से, ठीक है? हाँ, हाँ जी, ठीक है, हम ध्यान से ही धोइब, आराम से, आप लोग जावा जाए। हाँ, चलो रानी। हाँ, चलो। जाओ, जाओ हमार राजा जी, जाओ। ई ना सोचो कि अब हमें दुख होई, कौनो चीज का तकलीफ होई। नहीं, अब हम नहीं रोइब। हम अपने आप का समझा लियन, हम अपने आप का करेजवा मजबूत कई लियन। काहे से केहू जब प्यार कराला ना, तो पूरे तन, मन, खुशी, आत्मा, विश्वास, सब कुछ लगाए देते प्यार करे में। तो अगर हम तोहार खुशी नहीं देख सकित है, हम तो कैसे तोहसे प्यार कर सकब? हाँ? इस आज से तोहरे खुशी में ही हम खुश रहब। अगर तोहार खुशी हमरे सौतन के साथे है तो हम खुश रहब, उनके साथ भी हम तुहे देख के भी खुश रहब, काहे कि हम तोहार खुशी चाहित है। जा राजा जी, तू अपने जिंदगी में खुश रहो, बस हम ये चाहित है। और तुहे खुश देख के हमहू खुश रहब। हाँ, 5 दिन बाद। आहा, कितना ठंड ठंड हवा आवत है, मजा आइगा। आहा। ए राजा जी, चलो, तैयार भयो? ई का भाई, तैयार नहीं भयो तू? यहाँ हम कुल बैग वैग पैक कर लिहन। हाँ, चलो, कब निकर भाओ? अरे रानी, कहाँ जाए के बारे में बात करत हो? हाँ? कहाँ जाए के बारे में बात करी था? अपने तरह के कह रहे हो कि मुंबई जाब हमरे सब बिहान सुबेरे। हाँ? देखो हम तैयार वैयार हो गए, आ तू भी तैयार नहीं है। चलो जाओ फटाफट तैयार हो, हाली से निकला जाए। बम्बई? अरे, ई तो तू काव कहत है? ऐसा अचानक मुंबई के निकल जात है? उ तो हम ऐसा कहत रहन, तू झूठे तैयार हो गए। जाओ, रह दो, अभी रुक के जावा जाए, 1-2 महीना रुक के। वैसे भी इतना जगह घूम टहल लिया गवा गा है ना कि मन कचाई गा है, तो यही से रुक के चले खोई ना। दिमाग तो तोहार नहीं खराब हो गया है, तू कचाई गया, हम नहीं कचाने हैं घूमत घूमत, ठीक है? सीध कायदे से अपन बैग पैक करो, चलो, चल के हमें साथे मुंबई। हाँ, हमें घुमाई टहरा के लेके आओ, हमार जीव बुझात बाटे। अरे रानी, अतना दिन से घुमाई तो तोहार जीव उबियात है। हमार रानी, हमार करेजा, जावा जाई ना, 1 महीना बाद चल जावा जाई, ठीक है? टेंशन ना लियो। हाँ, रुक के थोड़ा जावा जाई। मैं आजे जाए का, आजे जाए का, तो हाँ, आजे जाए का, बस, और हम कुछ नहीं जानी था। आज के आज चलो। हाँ, अगर नहीं गए ना तो फिर देख लियो। उ का है ना रानी, सारा पैसा बैंक में बाटे, तो कैसे निकारी पैसवा? जौन हाथवा में हमार देखो, फिंगरप्रिंटिया बा ना, काम नहीं करत है, इसे नहीं निकल पावत है पैसवा। पैसा बड़ा परेशानी है, तो 1 महीना बाद चले कोई ना। पैसा परेशानी है ना, तो काहे चिंता लेत हो? तारे बैंक में बा पैसा ना? ये बैंक फुल है हमार, फुल। हाँ तो आधार कार्ड से निकालो रुपया। आधार कार्ड हेराई गा हमार। एटीएम बा ना, एटीएम से निकालो। एटीएम तो कहियो ना हमार टूटी गए। आज के ना बहुत दिन होई गए टूटे, बनवाई नहीं पाए तब से। कही तो भाई महीना बाद चलो, तब नहीं मनती तू। अच्छा हमार रानी। बिल्कुल ना, हमें चले का आज मुंबई, चले का तो चले का बस। तो अगर एटीएम ना है तो पासबुक तो है ना, डायरेक्ट चलो बैंक पे जाए का और रुपया निकाल के लेके आवा जाए। हाँ, लेकिन मुंबई आजे जाए का है। अरे रानी, बैंक में इतना बड़ा आदमी बैंक में जाए तो बहुत बेइज्जती होई। कही था ना रानी, रुक जाओ, चले खोई ना। काहे नहीं मानती हो? चले खोई हमार रानी, हमार करेजा, मान जाओ ना। ये बहाना तोहार हमें अच्छा नहीं लागत है। सच बताओ, का बात है आखिर? काहे नहीं आखिर ले जात हो मुंबई घुमावे? सच बताओ। ए रानी, बुरा ना मानी तो ये कही था कि उ पैसा हमरे बैंक में नहीं बा। बैंक में नहीं है, तब कहाँ है सारा पैसा? हाँ? अरे रानी, बुरा ना मानी, उ का है ना, तो सारा पैसा का करी, कैसे कही कि हमरे पास एको बैंक में रुपया पैसा नहीं बा, कैसे ना मुंबई ले जाई? हमारी माँ कही हो, काहे नहीं बोलत हो, कहाँ रुपया पैसा बा? ए रानी, सारा रुपया पैसा ना, उ का है ना, जौन हमार पहिलकी मेहररुआ नाही मसबतिया, हम वही के खतवा में डाल दियत रहन, तो निकाल लेब रानी 1-2 महीना में, तो चले खोई, अबही ना जाओ। ए, अरे बाबा रे दादा रे दादा। हमसे झूठ बोलबा तू, हमसे? जे अपने मेहरारू के पत्नी दर्जा नहीं दीस, ते रुपया दियाई, हमसे तू झूठ बोलबा? ई कहा भिखरियो भिखार है तू, तोहरे पास एक फूटी कौड़ी नहीं बा। हाँ, हमसे झूठ नहीं चली, जानो कि नहीं? जब घुमाए नहीं सकत रहे, टहराए नहीं सकत रहे, खवाए नहीं सकत रहे, काहे हमसे बियाह करे तू? हाँ, जब तोरे झोरी में फूटी कौड़ी नहीं रहा था, काहे हमसे बियाह करे था? हाँ? हम सिर्फ तोर धन दौलत और तोर रुपया पैसा देख के तोसे बियाह करे ही। हम तोरे नाय मरत मिटत रहे, तोरे रुपया मरत मिटत रहे, नाते तोसे बियाह करे रहे। लेकिन आज जान गए ना तोरे पास एक फूटी कौड़ी नाय बा, तो तोरे साथे अभी छिन नाय रहा। ते हमें का घुमाई गए? ए रानी, 5000 बा हमरे लगे, छोड़ दे हमें, छोड़ दे, 5000 वाला लिया। 5000 में ऑल इंडिया ते हमें घुमाइबे? हाँ? ऑल इंडिया 5000 में घुमाइबे? हरामी कुत्ता, तोर मौतिन किया परे, ते हमसे कहे बियाह करे, काहे झूठ बोल के हमसे बियाह करे ताए? आज तोका हम मार डाला। अरे बाप रे दादा, मार दिए सगवा, अरे दादा, ये उजरवे पे, अरे बाप रे बाप। मरबे भर करे, हमारे बच्चा लोग का काट का। तोका चाहतन, हाँ, कि जिंदगी भर याद रखे। झूठ बोले का जौन सहारा लिहे हो ना, पहिले तो कहे तलाक दिया ना, ऊपर से कहे हमरा रुपया पैसा, आज घुमा टहरा के बताओ तो झोरी कंगाल बा, दहिजरू पूता नहीं के, जात बा, धिक्कार के तोरे ऊपर थूक के, तोका लात मार के, रहते अपन वही करियठी के साथे, तोका करियठी ही मुबारक। हाँ, झोरी में तिनका नहीं चले हैं, सुंदर मेहरारू से बियाह करे। हाँ। अरे बाप रे दादा रे दादा। अरे स्वामी, काहे रोवत हौ? अरे स्वामी, काहे रोवत है तू? काहे? ये हमारी डार्लिंग, हम अपने करनी पर रोइत है, अपने करनी पे। मैं बोलाई देई का? का होई गा? काहे तू रोवत आयो? कहाँ चली गई हमार सौतन? हे अम्मा, देखो कहाँ गई? कहूँ ना देखो, देखो, वह हमें लात मार के चली गई, लात मार के। लात मार के? हाँ अम्मा, लात मार के चली गए। वो हमसे प्यार नाई, हमरे घर, धन, दौलत, जायदाद पे प्यार करत रही। जब जानिस कि हमरे झोरी में फूटी कौड़ी नाई बा, बस वो लात मार के चली गई। या मलकिन, हमें माफ कर दिया हूँ, माफ कर दे मलकिन, आज हमें पता चल गए, ये एहसास होइ गए कि तू हमें बहुत मानत जानत हयू, तू हमरे रुपया पैसा पे नाई, हमरे मरत मिटत हयू, हमरे नाते नौकरानिन बन गई, धोबाइन बन गई, बावर्ची बन गई, कुल बन गई हमरे नाते, अपन जिंदगी हमरे नाते सौंप दिहू हमरे घर द्वार परिवार में। हम तोहर कदर नाई करे न, हमार मलकिन, हमें माफ कर दियो। हम घोड़ा चमाम बाजा रहे, लेकिन आज जान गन घोड़ा करियस कुछ नाई होता है मलकिन। हो सका तो हमें माफ कर दियो, हमें अपनाई लियो। आज से पहले तू कहत रहे हमें अपनाई लियो, लेकिन आज तू हम कह दे कि तू हमें अपनाई लियो मलकिन, हमें माफ कर दियो। ए जी, तू हमसे माफी ना मांगो जी, माफी ना मांगो, हम भगवान ना हमें माफ करी, तू हमें नरक में ना पहुँचाओ, ना पहुँचाओ। तू अपने गलती का एहसास होइ गया और हमें कुछ नहीं चाहिए जी, कुछ नहीं चाहिए। अम्मा, अम्मा जाते हमें माफ कर पाइबे, माफ कर दे अपने बेटवा का है। ए बाबू, रोओ ना, रोओ ना बाबू, ते हमार बेटवा हो, जे हमार पतोहिया तोका माफ कर दी, तो ते हमार बेटवा, हम तोका काहे नहीं माफ कर दिया बे? पर ऐसन गलती कबो ना करे हमार बच्चा, कबो ना करे। ए भौजी, तोहरे साथे बहुत गलत करन भौजी, तू का भला बुरा जो ने पाहन बनने बोले हैं, हमें माफ कर दे भौजी, माफ कर दे। ए भैया, हम तो छटकी के खुशी चाहत रहन, ई से बोलत रहे ना हम। हाँ, और ओकर खुशी तोहरे में बाटे, तोहरे लोग खुश रहो, यही में हमरा खुशी बाय। हाँ, हमरे सब परिवार मिलजुल के एकता से रह जाए, तीसरा के घर में जरूरत नहीं बाय। बस हम ये चाहित है तोहरे दोनों जने पति पत्नी बन के, परिवार बन के अच्छे से प्यार मोहब्बत से रहो दोनों जने। हाँ, और करिया गोरहर में फर्क ना कराओ। नाई भौजी, कब्बो नाई। पहले हम अपने मेहरारू के कोयला समझत रहन, कोयला, लेकिन आज हम जान गए हमार मेहरारू हीरा हुआ, हीरा। हम पहले हीरा के परख नाई रहा, लेकिन आज हमें होई गए। आज से हमरे सब पति पत्नी बन के अच्छे से प्यार मोहब्बत और एकता से रहा जाई। तीसरा का हमरे सबके बीच में कौनो एंट्री नाई रही। आज से हमरे खुशी खुशी जिंदगी यापन करा जाई। आओ हमार मलकिन, आओ हमरे गले लग जाओ, आओ।